लगाओ सखियो हल्दी धीरे धीरे, लगाओ सखियो हल्दी धीरे धीरे। सोने की कटोरी में हल्दी पिसाओ, सोने की कटोरी में हल्दी पिसाओ, गोरी गोरी बन्नो का तन महकाओ, निहारो मेरे बन्नी का रंग धीरे धीरे, निहारो मेरे बन्नी का रंग धीरे धीरे। लगाओ सखियो हल्दी धीरे धीरे, लगाओ सखियो हल्दी धीरे धीरे। भाभी सुहागन हल्दी लगावे, भाभी सुहागन हल्दी लगावे, बुआ सुहागन हल्दी लगावे। सुनाओ सखियो मंगल धीरे धीरे, सुनाओ सखियो मंगल धीरे धीरे। लगाओ सखी हल्दी धीरे धीरे, लगाओ सखियो हल्दी धीरे धीरे। हल्दी लगाओ गोरा बनाओ, हल्दी लगाओ गोरा बनाओ, हल्दी उबटन का लेप लगाओ, हल्दी उबटन का लेप लगाओ। शर्मिली बन्नी मुस्काए धीरे धीरे, शर्मिली बन्नी मुस्काए धीरे धीरे। लगाओ सखियो हल्दी धीरे धीरे, लगाओ सखियो हल्दी धीरे धीरे। गजरा लगाओ, गजरा सजाओ, गजरा लगाओ, गजरा सजाओ। हीरे और मोती का हार पहनाओ, हीरे और मोती का हार पहनाओ। पहनाओ सखियो कंगना धीरे धीरे, पहनाओ सखियो कंगना धीरे धीरे। लगाओ सखियो हल्दी धीरे धीरे, लगाओ सखियो हल्दी धीरे धीरे। प्यारी बन्नी का रूप दमकाओ, प्यारी बन्नी का रूप दमकाओ, बन्नी की शोभा बन्ना बढ़ाओ, बन्नी की शोभा बन्ना बढ़ाओ। चढ़ रहा है हल्दी का रंग धीरे धीरे, चढ़ रहा है रंग हल्दी का धीरे धीरे। लगाओ सखियो हल्दी धीरे धीरे, लगाओ सखियो हल्दी धीरे धीरे। सोने की कटोरी में हल्दी पिसाओ, हल्दी पिसाओ, हल्दी पिसाओ। गोरी गोरी बन्नो का तन महकाओ, निहारो मेरी बन्नी का रंग धीरे धीरे, निहारो मेरे बन्नी का रंग धीरे धीरे। लगाओ सखियो हल्दी धीरे धीरे, लगाओ सखियो हल्दी धीरे धीरे। अहो, बहुत खुश देखाती हू। हाँ, बहुत खुश देखातू नैहरे जाए खुशी में। हाँ, मुँह तोहार बहुत स्पीड में हुआ था नैहरे जाए के खुशी में। ई तो हइये है, ई तो हइये झिनकुआ का पापा, नैहरे के नाम पे तो हँसी आई जात है। हाँ, जल्दी जल्दी यही नाते काम खतम करत ही कि तैयार होई, ओकरे बाद जाई फुर्र से नैहरे। नैहरे शादी पड़ा बा हमरे भतीजी कई। हाँ, यही नाते गाना वाना याद करी थे गावे खातिन। ये मोटका, गाना वाना याद किहे हउ, अम्मा से पूछे हउ कि जाए के बाटे? का अम्मा से पूछे, नेवता आए रहा, आए खुदे हमार भैया आए कह के गई न है सबसे एक एक सदस्य से। काहे, तू अपना नाई बतुआन है का? हम का जानी मोटका, हम जानी तू बतियान हिउ। इह यक्को कमवा जो तहारी अच्छा लागे, यक्को कमवा, यही के नाते जू जरत है तोहरे ऊपर। वहीं जा बतिया, वहीं तैयार करा, हम नाई जानित। हमें जाए क है तो जाए क है नैहरे। ससुरी का एक एक बवाली आई जात है, जाई अम्मा से पूछ लियई। हो ससुर, इहे जात रहनी अम्मा तोहरे लगे। हाँ, बहुत बढ़िया भा कि तू आई गो। कहत है कि मोटका के आज नैहरे जाए के बा, इनके भतीजी का बियाह हुई बिहान, यही के नाते आज तैयारी बनाए ही आपन कुल। अरे हम्मे केउ कुछ समझत है, कुछ समझत है हम्मे कि हमसे पूछी, हमसे राय लेई, हमसे उ करी? हाँ, एको तो हमसे नाई पूछी है कि नैहरे जाए के बा, का करे के बा, कैसे नाई। और कैसे ये नैहरे जइहें, ये चली जइहें नैहरे, तो यहाँ के देखी? ऐसन है तू चली जाओ ससुरारी, नेवता तू कही आओ। ऐसन है बूढ़ा, जो तोहरे बिटिया के यहाँ पड़त है तो घर भर कई जात हू, भेजत हू। हाँ, हमरे नैहरे पड़ा बा तो यहाँ जइहें, जाब हम चाहे जौन होइ जाई। हाँ, हम आपन पूरा तैयारी कैली है, यस तस बियाह हो का दूसरे के, हमरे भतीजी के बियाह होए। हाँ, और हम तैयारी कई कई हमें जाए के बा, जान लियो, एक बात बताई देती हूँ, नहीं तो घर में करकच होई। ये अम्मा, हम कही थे ना कि का करे करकच होई, आए? चली जाए मोटकिया, चली जाए, ओकरे भतीजी के बियाह बाटे, यहाँ एक दिन पहले चली जाए। कुल लड़किन का शौक होता है, मोटकिया कहाँ जाए पावत है, कहूँ घर से निकल नाई पावत है, चली जाए, है चली जाए। अरे दहिजरू पूत, नहीं ते तू तो और मेहर बौसा होई गया हो, एकदम मेहर मौगा होई गया हो। जौन मेहरारू जितने करी उतने करबो। हाँ, जैसे वो कहिस करकच का नाम लिहिस, तैसे तहार रोआ खड़ा होई गया। इतना मेहरारू डरात हो, इतना काहे डरात हो मेहरारुआ का, यहाँ काहे डरात हो? और जैसे घर मा हुकूमत तहार नाई चली, हमार चली अबहिन। हम कहत ही नाई जाए के बा, तो नाई जाए के बा। तो इहे जाने लेउ अम्मा, आज के बाद अगर हम अपने नैहरे नाई गएन तो कहूँ नाई जाबे। हाँ, बिटिया किहाँ सौरी पड़ी तो भेजबू, बरही पड़ी तब एक महीना खातिर भेज देबू, अपना बनाए खाई लेबू तब। हाँ, और एक दिन नैहरे जाए के तो पूरा नौटंकी तोरे सुझान है। और जान लेउ बूढ़ा, समझ लेउ, कहूँ जाब नाई, हिलब नाई। हाँ, एक बार समझ लेउ। अम्मा सोच समझ लियो, घर में करकच ना कराओ, एकरे नैहरे जाए दो एका। हाँ, एका नैहरे जाए दियो, और अपन एंजॉय करे दियो। कुल के लड़किन के शौक होत है, जानो, कहाँ कौने सदी में जियत हू, हम कहत ही ना जाए दियो। मेहर मौगा, तू अपने मन के हो, हमार तबियत सही नाई लागत है, ना तो मोटका जइहे नाई, तू जाए नेवता कइ आओ बस। हाँ, तो आज से हम कसम खाई लेई थे, कसम खाई लेई थे बूढ़ा, कि आज के बाद दुआरी क्रॉस नाई करिहे मोटका, चाहे जनके मन करते आई जाई। हाँ, आज के बाद बूढ़ा ई दुआरी नाई क्रॉस करब। हाँ, ना किहे, जो, जो, ते नाई करबे तो क्रॉस को काम नाई होई, ना जाए ते, रहे दी। काव कहत हू मोटका तब? काव कहत ही काव? हाँ, जौन तार माई कहिए उहे करबा, खाली बदनामवे रहत है कि मेहर मौगा होई गया, मेहररुआ वाली करत है, एक ठो ई खाली कहानी बाटे, गढ़ा बाटे, लेकिन जानत है फाइनली उहे करबा जौन तार माई करिहैं। हाँ, तो जा नेवता कइ आवा, लेकिन कसम है आज के बाद से जो हम चौकी उ करी, हाँ, ई दुआरा नाई क्रॉस करब। इनके बूढ़ा के ना हम बुढ़ंचा कई बूढ़ापन याद दिवाई दिन तो वही दिन हमरहू नाम मोटका नाई। कबा हम तो परेशान होइ गई, तहार करी तो अम्मा कहे मेहर मौगा, अम्मा करी तो तू कहो महतरिया वाली करत हिन। हम तो भगवान कसम शादी कई के पछताइत है, शादी कई के पछताइत है, नाहकौ शादी किहन। सा नहीं तो रड़ुआ घूमे होइत, रड़ुआ घूमे होइत, खाए काय करे होइत, अपन फ्री जियत होइत, और ई कुल रमझल्ला नाई झेले पड़त, रमझल्ला पूरा झेले पड़त है, रमझल्ला। हमरे घर में रमझल्ला ना होई, ये बूढ़ा के नाते रमझल्ला होत है। हाँ, ये बूढ़ा के नाते। चलो, हम तो अपने नैहरे समझाई लेबै, लेकिन बूढ़ा का जनिहे कि का गलती किहे हैं। हाँ, यार, ना रोवाई लिहन तो हमरहू नाम मोटका नाई। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, बहू को तुमने बहू न समझा, बहू को तुमने बहू न समझा, बहू को समझा नौकरानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। अरे मोटका, अबहिन तू खाना बनावत हियो, अबहिन कउनो तैयारी नाई किहे हियो? अरे दीदी, तू आई हियो? अरे हम आई गए, हम सोचनी रही मोटका घरा पड़त है, लाव ऐसे जात के, अब मोटका के लई लेई। अरे दीदी, हमार तो नसीबिये खराब बाटे। हाँ, हमरे घर बुढ़िया जौन करकच कई दीस है, कहत है जाही के नाई है। हाँ, और ये जइहे नेवता कइ अइहैं। इहे तोरे बुढ़िया के अंदर कमी बाटे, कुल सही बाटे, लेकिन एक चीज के कमी इतना जोर से बाटे, समझत नाई बुढ़िया। हाँ, कि जे कहाँ उचित है, कहाँ नाई उचित है। अब्बे बिटिया सौरी से हमारे खुद तो एक महीना खातिर भेज देती हैं, और नैहरे एक ठो शादी पड़ा है तो इनके टूटी पर गए, जलन होई गए, ढसक होई गए इनके। हाँ, और अच्छा रुक जा, देखी ये कैसे नाई जाए देती, हमहू रुक जा, बिना तुम्हें लिए जाबे नाई। अरे दीदी, बवाल होइ जाई घर में, करकच, सुकून के रोटी नाई खाए के मिली। हाँ, सुकून के रोटी नाई खाए मिली, जाओ अपना चल जाओ, और हम रहे दियो, फिर कबो जाबे आगे पीछे घूमी आई। ये मोटका कैसन बात करत हू, आगे पीछे का, हाँ? कौनो गाँव गड़ी में बियाह पड़ा बाटे, हाँ? सग्गई हमरे नैहरे शादी पड़ा बाटे हमरे भतीजी कई, हाँ? आखिर में भौजैया का सोची, का सोची कि नंदिया हमार नाई आए, हाँ? और रिश्ता राखी हुआ के, ई बुढ़िया जिंदगी भर कामे आई, बुढ़िया अपने बिटिया खाली करी, हाँ, तोहरे कामे नाई आई। रुको, अब्बे हम इन्हें बताई थे। अरे भौजी, अपना काहे पहुना देख के सॉफ्ट रहि गओ, हाँ? हम नाई आए सकित का अपने बहिन के घरे? अरे भाभी, काहे ऐसे बोलत हू? काहे नाई आ सकती हू, आय? भला तोहरे बहिन के घर हो, आय? चाहे जब मन कहे तब आओ जाओ, कौनो रोक छेक नाई है। अरे हम कहन कि भाई आपके माता जी का पसंद ना हो कि नैहरे के मनई मोटका के आवे। हाँ, यही के नाते हम आर्डर ले लिहन, परमिशन, कि आज गलती तो नाई कइ दिहन। अरे नाई भाभी, ऐसन कौनो बात नाई है। काहे आप रिसियावा गए, कौनो बात होई गए? काहे नाई कौनो बात होई गए पहुना? हाँ, काहे नाई बात होई गए? हमार बहिन नैहरे नाई जाए पावत ही, नैहरे शादी पड़ा बाटे, हाँ? और कैसे तहारी अम्मा कहि दिही, कैसे कही तहारी अम्मा कि हम नाई जाए देबै, हाँ? कैसे कही? ई कौनो बात होत है? अबे अपने बिटिया के यहाँ सौरी पड़े के रहे, कुछ रहे तो भेज देइहैं एक एक महीना खातिन, हाँ? शादी पड़ी उनके देवरे नंदी के तो एक हफ्ता पहले मोटका के भेजिहैं कि हमरे बिटिया काम ना पड़े, हमरे मोटका के कमवा करवाई ले, हाँ? और हमरे नैहरे पड़ा बा तो एक दिन पहले जा ही नाई दिया तही, ई कौनो बात होत है का? ये दीदी रहे दियो, रहे दो, तू जा दीदी, बवाल ना करो, झूठे घर मा बवाल होइ जाई, हैं, बवाल होइ जाई। ससुर कवा, हमहू नाई समझ पाइत, हाँ, कि काउ मैटर है, काउ बात है, काहे अम्मा यस कई दिहिस, हाँ। अरे भाभी, तोहरे विश्वास नाई पड़ी, नैहरे से न्योता आ है मोटका कइ, बहुत खुश रही अम्मा हमार, हाँ, कहत रही कि जाए के पड़ी या हुआ फलान ठकान। ई कान का अचानक होई गए कि कह दिहिस कि नहीं है जाए के है। अब कौन मैटर है, समझ में नाई आवत है। चलो ठीक है, बैठो भाभी, हम अम्मा से बतुआए के आई फिर एक दाई कि का मैटर है। हाँ, बतियाई लेव अपना अपना तरीका से, और नाई तो हम बतियाई तब अपने तरीके से। हाँ, तो दूसरी मेर होइ जाई बात, ई ना कहो कि इनके नैहरवा वाले बहुत तेज हिन। हाँ, सुने में इहे आवत है, तो अपने तरीके से जाके बतियाई लेव। हमरे छोट बहिन के साथ ये थोड़ी ना हो पाई अत्याचार, हमरे लोग के जीते, ई कौनो बात है का? हमार बहिन अबिन उमरिया केतना दिन का है, हैं? हमसे बुढ़िया होइ जाए बहिनी हमार, आज तक हमरे लोग के यहाँ नाई भेजते हो, यह वह। अब पहुना तू एक्शन नाई लेते हो, तो बोलते हो ना, अरे नाई को कहत अपने माई बहिन महतारी छोड़ दियो बाप के, लेकिन कम से कम मेहररुआ के तो पछ ले चाही। मेहररुआ के नाई लेबो तो मेहररुआ का सोची, आखिर में तोहरे ही भरोसे बियाहवा कइके मेहररुआ आए बाई ना, हाँ? तोहरे ही घरा वालन से थोड़ी ना बियाहवा भवा, तुमसे ही आए बा, तोहरे बदौलत पूरा परिवार के छोड़ के आए बाटे तहार मेहररुआ। हाँ, तो अपने मेहररुआ की तरफ से तुम मना ना सकते हो अपने माई का, जाओ बतियाओ, नहीं तो हम अपने तरीके से बतियाब। नाई हो, रहे दो, ना बतियाओ दीदी, तू जाओ, रहे दो, बवाल होइ जाई हमरे घर मा। कहा कही चुप रहो मोटका, जाए दो इन्हें, बाबू के जाए दो, बात करे दियो, बताई दियो कि इनके दीदी आई हैं। हाँ, हाँ, ठीक है भाभी, आप लोग बैठो यहीं, मोटका चाय पानी पियाओ, हम जाई अम्मा से राय सलाह ले आई। हमका सीने से लगा के चिपकाला, कसम से बड़ा जाड़ लागता। हमका सीने से लगा के चिपकाला, कसम से बड़ा जाड़ लागता। दिना ऐसो कैसो तैसो बीत जाला, कि रतिया पहाड़ लागेला। हमका सीने से लगा के चिपकाला, कसम से बड़ा जाड़ लागता, कसम से बड़ा जाड़ लागता। जा ये बुढ़ऊ, तहरे बुढ़ौती में सुझान बाटे गाना मस्ती, हैं? गाना मस्ती सुझान बाटे। अब बेटवा पतोह सब है घर मा है, सुनिहैं काव कहिहैं, जा बुढ़ऊ। एक तो ठंडी इतना आई गई, टोपी वोपी तुहू लगाई लियो, नाहीं तो पता चली जब ठंडी लागी। अरे महाराज, अब खुश होइ गयो, टोपी लगाई लिहन, अब खुश होइ गयो ना? हाँ, और का बुढ़ऊ, इहे ठंडी असर करत है। हाँ, इहे ठंडी असर करत है। तो भाई बहिनी, आपो लोग से बताई देत है, ई कम ठंडी ही असर करत है, जनवरी फरवरी वाला ठंडी नाई लागत। हाँ, यही नाते टोपी स्वेटर बनाए रहो सबही पहिन के, और आग वाग सेको, जौने ठंडी ना लागे। हाँ। अम्मा, अम्मा, ये अम्मा। अरे का होइ गए सुखे, काहे तू बौरान घूमत हो? अरे अम्मा, ई कौन बात हुआ था? अपना सब जनी हंसी ठिठ्ठी किहे ही, हाँ? हमार जिउ गारे में डारे ही, हाँ? ई कौनो बात हुआ था? हाँ? काहे नाई ओकर नैहरे जाए देत हू? कौन ऐसन बात होई गई? कौन आन्ही आफत होई गई? हाँ? काहे नाई जाए देती हू? अरे सुखई, तू अपने अम्मा के समझ ना पायो, हाँ? अरे तहारी अम्मा कड़वी हैं, लेकिन ये अच्छी हैं, दिल कई बहुत साफ हैं, हाँ। मतलब बाबूजी, हम कुछ समझन नाई कि का है पलानी अम्मा कई, काहे ओका नाई जाए देत ही, का मैटर है? एकर यक्कई मैटर है बाबू, यक्कई मैटर है। जब यका अपने नैहरे पक्ष में जाए के होई, त बिना पूछे तैयार होइ जाए, तैयारी कइ लेई। और हमरे ओर कहूँ जाए के परी, त एकरे धसक पर जाई, पहिले करकच कइ देई कि हई लाओ, हऊ लाओ, तब्बे जाबे, नाई, नाई जाबे, ई फलान ढकान। त हम सोचन अब कि इन्हें एहसास देवाई देई कि जब कहूँ केहू तरफ के जाए के रहत है, तो करकच करे का परिणाम होत है। यही के नाते, और नाई तो, मने तू का जानत, हम कसाई होई, तहार महतरिया कसाई हो का? हाँ, ऐसन होइ सकत है। मोटका के तैयारी किहे है। हाँ, और कहीं जइहें वो नैहरे, ऐसन नाई है, लेकिन नौटंकिया तो हमहू कइले। अच्छा, तो ये मैटर है। हम तो जनते ही नाई रहन कि इतना चाल खेले ही वो अम्मा। हमार तो जिउ एकदम जानो कि सांस नाई ले पावत रहन। सोचन घर मा करकच होई का फायदा है, हैं? दुई तीन मनई गिना चुना घर में रहित है, करकच होई कौनो फायदा है? अरे, इहै मैटर रहा, और कौनो नाई रहा। तहार अम्मा तैयारी करत ही ओकरे नैहरे जाए के, साड़ी वाड़ी खरीद के लाई है, हार वार, और तू कहत हो कि ऐसन नाई तैसन नाई, आपन हार निकाल के दियत ही कि पहिने मोटकी के तैयारी करत ही, और तू ऐसे गलत समझत है। बेटा, माँ बाप के कब्बो गलत नाई समझे के चाही। माँ बाप जौन करिहें तोरे हित में करिहें, गलत कब्बो नाई करिहें। अच्छा, समझन नाई। ये मोटकी, ये मोटकी। का हुई हो बाबू? हाँ, का हुई? का भा बतियानी अम्मा से? बतियाई लिहन। और ई कुल नखड़ा तोहरे ही नाते, ई कुल नौटंकी भय है। हाँ, जब ये अम्मा कहत है कि कहूँ जाए का है, चाहे उनके बिटिया किहाँ, चाहे बहिन किहाँ, कहूँ जाए के रहत है, तब नौटंकिया रचत ही कि नाई जाए पाइब, टेम नाई बा, तो कपड़ा नाई बा, तो हिंदा नाई बा, जेवर नाई बा, गहना नाई बा, वही का सजा ये अम्मा तुम्हें दिहे रही है। हाँ, अब अम्मा तुम्हें मना नाई किहिस कि तू नैहरे जाओ, जौन यहाँ से अपने नैहरे भर मा प्रचार कइ दिहू कि नाई जाए दियथिन, नाई जाए दियथिन। हाँ। सही अम्मा, हम्मे जाए के बाटे नैहरे, हाँ, सही जाए के है हम्मे नैहरे। हम्मे तो सरप्राइज दे दियो अम्मा, सरप्राइज। हेलो मोटकना, हई साड़ी ले लियो, हार ले लियो हमार, अपने नैहरे खूब बढ़िया चमक्यो बहिन कई, हाँ। केहू का समझी कि इनके पतोहिया आई बाटे। अरे अम्मा, हमसे गलती होइ गई, माफ कइ दियो। आज हमरे समझ में आइ गए कि काहे इतना बड़ा खेल खेलियो, अपना दिमाग में हमरे घुस गई। तो अम्मा माफ कइ दियो, अब यस गलती कब्बो नाई होई, जब अपने ऊपर पड़त है तब्बे पता चलत है। हाँ, आज जब हमरे नैहरे वाला कैंसिल भय ट्रिप, तब हमें एहसास भय। माफ कइ दियो अम्मा, अब यस गलती कब्बो नाई होई, हाँ, कब्बो नाई होई। अरे यहाँ का होत है भाई, हमहू कुछ पता चली? अरे सढ़ुआइन, बहुत तोहरे बोली निकरत रहा, बहुत टोन पे टोन बोलत रही है। अपने बहिनिया गलती नाई देखबू, अपने बहिनिया से पूछा कि केतना गलती करत रही। अम्मा हमार उन्हें मना थोड़ी ना किहिस कि तू नैहरे ना जाओ। उनकई कला, उनकई सबक सिखाइस हमारी अम्मा। हाँ। हाँ दीदी, गलती हमरे है। जब हम्मै कहूँ अम्मा कहे जाए के, तो हम कही एक एक नखड़ा करी, हमार जाए के मन नाई रहे। तो यही के नाते नैहरे जाए के है, तो अम्मा हम्मै एहसास देवाई कि ऐसे लागत है। है देखो, साड़ी ओहारी अम्मा आपन दी है निकाल के पहिने के। का ये मोटका, आई तू हमरो नाक कटाई दिहू ससुरारी में। हम अम्मा गलत समझ गए, हाँ? बताओ, इतना नीक ही अम्मा तहार, ओकरे बाद गलत समझ लिहन। अम्मा हमें माफ करिहे, हम नाई समझ पाएन। ए, कौनो बात नाई बिटिया, माफी ना मांगो, है जौन होई गए, होई गए। हम बिटिया कैसे भुलाए सकित है, आए कि हमहू कब्बो पतोह रहन। हाँ, सास भी कभी बहू थी, कैसे हम भुलाई जाबे? अपने पतोहे के साथे कैसे नाइंसाफी करब? बेटवे, बिटिये, पतोहे नाई समझ पइहें महतारी बाप के, लेकिन महतारी बाप हमेशा समझिहें। पूत का पूत होइ सकत हिन, माता को माता कब्बो नाई होइ सकती। हाँ, तो अपने बेटवा पतोहन के खुशी हम देखब नाई। अम्मा, हम्मै माफ कइ दो, अब यस गलती जिंदगी में नाई होई, जिंदगी में नाई होई अम्मा, हमसे बहुत बड़ी भूल होत रहा है। हाँ भैया, बहिनी, बाबू लोगन, हमार वीडियो कैसन लगा, कमेंट करके जरूर बतइहें। समझदारी से अगर हर एक काम करें तो कितना उलझा रिश्ता रहे, उ समझ जाई। हाँ, हर एक रिश्ता सुलझ जाई, लेकिन प्यार से, विश्वास से और धैर्य से करिहें, समझदारी से। जैसे देखे, हमरे सास पतोह के रिश्ता में दरार आवत रहा, लेकिन अम्मा हमार संभाल ली। तो ये भाई बहन, भैया बहिनी, दीदी लोगन, आपो लोग कुछ सीखो। हाँ, हर घर में महतारी और पतोह जौन बिटिया बन के रहें, हर घर में ई सास पतोह के युद्धे खतम होइ जाए। अरे जिंदा हईन तो प्यार मोहब्बत से रह लियो। आजकल के जिंदगी क्या भरोसा है, आज है कल नहीं है। तो भाई बहिनी, दीदी लोगन, हम आप लोग के सही घटना बताइत है, सही रियलिटी जौन आजकल में होत है, वह चीज समझाइत है, वह चीज बताइत है। तो जब तक जिंदगी है झूम के जी लियो और एक दूसरे से प्यार मोहब्बत कर लियो। तो भाई बहन हमें सपोर्ट करो, हमरे चैनल के सब्सक्राइब करके आगे बढ़ाओ और हमार पूरा वीडियो भाई बहन देखो, अच्छा लगे कमेंट करो, लाइक करो। हमार वीडियो देखे के लिए भाई बहनी दीदी लोगन धन्यवाद।